हीरो तू है यार? हाँ भैया। तब तो हीरोइन हमका हेरे के पड़े यार तोहका। का भा? अरे जौन यहाँ पता ना काम करे के ना यार तोरे साथे। सकल चाही तनी नीक सुख ना। सकल ना अभी। जब भी फोन उसका आता है, मन में छछंद आता है। जो भी हमको रिजेक्ट करती हैं, उनको सिर्फ कलुआ पसंद आता है। ई कौन गाना है बे? सही कहत ही, जे जे रिजेक्ट करे है ना, सबके कलुए उहे पसंद आवत देखे ही। छछूनर अस मुँह लाई के अपने आप का समझे हम राजकुमार रही। तू बयाला जिन खोले रहा कर हरदम, समझे कि नहीं? ढंग से बात किया नहीं, मारब एक हाथ ना तब वहीं खंभा में लड़बे। कहत ही तो अच्छा एक बात बताइबे? का? तोका अपने लाइफ में सक्सेस होई क्या है? हाँ यार, ही बिना टेंशन में बैठा रही थे हम। और का अथी, मतलब कि जौन जौन सोचा उ सब करे चाहता है ना? अरे हाँ यार भाई, कोनो उपाय है का एके? हाँ? बतावा यार तुरंत। हाँ तो बाज बना समझा, लौंडिया बाज ना है। एक हाथ मारा वही ना, दिमाग सही हो जाए तोका। का भा, सही बतावत ही? सही नहीं, सब बतावत क्या तू? और जानता है बे? का? ओ चावल का बर्फ में बना सकत है, मतलब चावल से बर्फ बना सकत है? कब्बो भी केउ न बना पाए, हम चाहे 100-100 रुपये के शर्त लगा ले तू। लगा ले शर्त। 100 रुपये के शर्त है? हाँ। तुरंत देखो, नहीं दोनों दौड़ा के मारब। हाँ, दे, पहले जमा करा। जमा ना करब, तुरंत देब। हैं? तुरंत देब। चला ठीक है। कबो बनी ना सकत। चावल का अंग्रेजी में का कहते हैं? राइस कहते हैं बे। ओमन से आर हटाए देबा त आइस बन जी। आइस बन जाए। बर्फ हुई ना? आइस माने बर्फ। हाँ बे गजब, ते तो बना देबे चावल का बर्फ। ला दे 500, ओ, 100 रुपया फिर। कौन सा रुपया यार, दोस्ती में इतना चलत रहा पागल, हम तो मजाक है। नहीं, हमारे ना चलत, 100 रुपया दे हमारे। अरे यार भाई, तू यार दोस्त के साथ ऐसे करबे यार? हाँ, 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 दोस्त साथ ऐसे करब। अरे यार, छोड़ा यार, हम जानत ना रहे बे, तब बनाई देबे ना, ही भी न लगा ले ताव ताव में। हाँ, ताव ताव में। का तई बे? हाँ। यार, हम ढेर दिन सोचत ही ना। हाँ। वीडियो बनावे के, मतलब फिल्म में काम करे के यार। हीरो, अच्छा। लड़की हेरते ही मिलती ना, कईयो जगह पता करे यार। अरे यार, हमारे एक दोस्त है, ओकरे लगे चलबे ना, एक से एक हीरोइन यहाँ, मस्त से मस्त। सही में? एकदम, हाँ। चला। चल, आओ, चलिए। डायरेक्टर साहब, जौन हमें बतिया कह के रहे, फिल्म ये बनावत हन बंटी। तू इनका जानत है? हाँ। ये खुद के फिल्म बनावत हन और खुद के डायरेक्टरी करत हन। अरे डायरेक्टर साहब, हम नाहीं, ए बनावत हन, ए बंटी। तो तू के है यार? हम गुल्लू, टैक्सी ड्राइवर। अच्छा, तू गुल्लू, ये बंटी। अरे नाही डायरेक्टर साहेब, हम गुल्लू, ए बंटी। इनका जौन हीरोइनिया चाहत रही फिल्म बनावे बिना। केकरे पास लिया के आया यार तू? अरे यार चुप रहा, ये बढ़िया ऊ है, मतलब एक से एक हीरोइन इनके लगे रहा। यार ये बंटी कहाँ से आइ गए यार? अरे वो नहीं तो है डायरेक्टर, फिल्म जौन बनावत हैं। अच्छा, फिल्म का काम है? अरे तोसी बतिया कइ गए रहे ना भाई कि जौन आटे लड़की चाही फिल्म बनावे ना। अच्छा, औरत चाहिए, औरत? औरत नहीं, लड़की चाहिए, लड़की। लड़की चाहिए। हाँ। नाम बताओ बे। अरे बंटी। अरे बे, हमार नाम ना कहत ही, लड़की के नाम बताओ, हीरोइन वाली जौन रहन। शंखदामिनी, राजकली, गुनगुन। पुराने जमाना वाली ना कहत ही, नए जमाना वाली। शीला, रसीला, मोहिनी। राका। राका? ई कौन सी डाइन के नाम है भाई? डाइन के नाम ना बा। तो? ई हमरे आदमी के नाम आ। आदमी ना चाहिए यार, इनका बताओ यार, हमका लड़की चाहिए। डायरेक्टर साहब, लड़की चाहिए, फिल्म बनावी ना, ड्रामा बस, चुप पागल। हमार आदमी बता दे तोहका कि राका से पूछबे तो बतइहैं कहाँ है। कहाँ मिलिहैं फिर वही? एक लड़की 200 साल पहले, याद होई तो। 200 साल? अरे मतलब 2 साल पहले, 2 साल पहले। मिली रही ना, उहै लड़की एक नंबर के परफॉर्मेंस करे। हाँ, कहाँ मिले डायरेक्टर साहब, कहाँ मिले? राका यार, राका का पता है वो लड़की कहाँ? राका कहाँ है? अरे राका यार अपने घरे होइहैं। चला लिया के। चले। चला। अरे यार, राका के पास चला, एक से एक लड़की। अरे यार, देखो यहाँ बात है, यहाँ बैठे का है तोहका? बैठा। हाँ, इतना जल्दी पहुँच गया राका। अरे यार, ये पहुँचे ना यार, अंदर हो चला। का तू काम कर पाइए ना ये? अरे यार, तू चला तुरंत, अबहीं काम हो जाए, पहुँच गया तो चला, बैठा जल्दी। ना बा, ठीक है ना। हाँ, हाँ। कितना तेज लग गया यार, पहुँचा। अरे यार, ये पहुँचा ना है यार। राका। हाँ भाई। इनका वो लड़की का एड्रेस बता दे, जौन 200 साल पहले मिली रहे। 200 साल? अरे यार, 2 साल पहले जौन मिली रही, जौन तोरे साथ वो कमवा करत रही। अच्छा, शीला? हाँ, हाँ, शीला, शीला। हाँ, बाटे तो। कहाँ बा? कहाँ है, बता दे यार जल्दी से। वो अबहीं सुल्तानपुर। सुल्तानपुर? सुल्तानपुर भैया, चला जाओ, वहीं मिल जाए। सही में? लेकिन अबहीं वो मिल ना पाए। तो? अबहीं वो गया है दुबई। दुबई? कब गए दुबई यार, राका? शूटिंग करे। यार, शूटिंग, ए नंबर। आइए ना भैया यार, बोलाए पर। आएंगे तो। जाए, जितना रुपया लागे देबे, खर्चा करब। आएंगे तो, लेकिन एक आदमी तोका ओकरे लगे जाए के पड़े। हाँ। ओकर बहुत बात मानत है, उ बोलाए तो आज भी, हमरे बोलाए भाई ना है। के आ भैया, बताए दे। लेकिन यार, वो भाई नहीं मिल पाए। अरे यार, का राका भाई यार, गोल गोल घुमावत है यार, बतावा जल्दी जो ना तो इनके काम होए। असल में गा गंगा जी नहाए बा। संझवा तक का आ जाइए ना? हाँ, आइए। ठीक है, लेकिन तब हमका इनके ऊपर विश्वास ना आलत कि यार, इन्हों हीरोइन रखे रहत होइहैं यार। ए भाई, विश्वास नहीं है तो जाओ यार, काम नहीं करो। अरे नहीं, नहीं, काम हो जाए। काहे गुस्सात, पूछा इनसे। अरे ना विश्वास हो, फोटो ये दिखा दी। ना, फोटो ना। रोकड़ा चाहिए, रोकड़ा। अरे, अरे, काम होए के बाद मिले, समझे कि नहीं? ओके। हाँ, चल बे, आओ। उनका पतवा पूछ लेबा, कहाँ मिली है? पतवा मिली है बाबूगंज। बाबूगंज। चला ठीक है, इनका छोड़ दही और चली जाए अपने सबको। चला। ए यार, अकेले छोड़ के कहाँ जाओ? ए भैया, ए रुका। तो भैया, शेखू के जानते हैं? का काम है हो? भैया, सुने रहे वो डायरेक्टरी के काम करते हैं, उनके पास हीरोइन वीरोइन बहुत रहती हैं यार। हाँ, है तो हम ही नहीं। तू ही नहीं है? हाँ। अरे यार भैया, इतनी देर से हेरत ही, तू नहाए गए रहा का? हाँ, नहाए तो गए रहे। अच्छा, तो का रे भैया, हीरोइन चाहिए यार। हीरोइन चाहिए? हाँ। तो तोका कैसे हीरोइन चाहिए? एकदम लल्लन टाप, जना जोन आटे ना, एकदम हिट जाए फिल्म। पहले बात सुना। हाँ। मतलब तोका गोर चाही, हाँ। कि सांवर चाही, हाँ। कि करिया चाही? गोर रहे चल जे, मतलब ये सब खासियत का है, रेट वेट बताए। हाँ, तीनों खासियत है। जोन करिया है, हाँ। अब भाई हीरोइन करिया है, कम पैसे में आइए। हाँ। आप फुल मेकअप कराई दे, बढ़िया फिल्म हिट जा सकत है। रेट? अब ये ज्यादा ना लेइहैं, बताओ तो ही 2-3 हजार में आ जइहैं। अच्छा। हाँ, और जौन सांवर ये हैं, हाँ। ये 4-5 हजार में ही हैं। हाँ। ये हल्का मेकअप लागे तो होई, उन्हों काम करिहैं। अच्छा। हाँ। जौन एकदम गोर है सबसे एकदम, ऊ कितने का है? ओका चाहे मेकअप लगाओ चाहे ना, लेकिन भाई पैसा ज्यादा लागे ओमा। बताओ बे, कितना लागे? वो ले कम से कम 10-12 हजार। नहीं, नहीं, इतना बजट है नहीं, नहीं। मतलब भैया देखा, हाँ। ऐसा मतलब, का कहते हीरोइन दे, बजट में रहे और का कहती ना, मेकअप वेकअप एकदम मतलब कि अच्छा लागे, फिल्म हिट जाए। भी नहीं जानता भैया, हीरो हम ही रहा यार ना। हीरो तू है यार? हाँ भैया। तब तो हीरोइन हमका हेरे के पड़े यार तोहका। का भा? अरे जौन यहाँ पता ना काम करे के ना यार तोरे साथे। सकल चाही तनी नीक सुख ना। सकल ना है अभी? अरे यार भैया, डायरेक्टर ही और फिल्म का उ खुदे हैं हीरो। अरे हीरो हैं, लेकिन यार हीरो ला सकल चाही तब फिल्म हिट जाए, हीरो सही हबे ना ने। यार ये तो हमार बेइज्जती करता है यार। बेइज्जती ना, हमका देख ले। मार देबे कंटा अब ना। तू मेकअप करबे? के था का? हीरोइन के? अरे यार भैया, नेकी वो पूछ पूछ कर लिए हम। चलो, हमरे के माइये रखे। चला ठीक है, बात करब, देखब, मिल जइहैं, ठीक है। चला ठीक है, बढ़िया हेरे तनी से। रुका रहा तनी। फोटो ये ले ले, देखाउब ना, काम करे के है ना इनके साथे। चलते ही। चलो।